पता नाहीं कौन छछंद बघारत है घरा मइहाँ, हुआँ सब अगोरत होइहैं। बप्पा! का बिलांदर भाई, भाई निक से तैयारी नहीं बनायो का? अरे तू मौसी आए गए, इन्हीं पता नाहीं का करत थे। कहाँ रह गए हो? आई था। हाँ? इतने करहिया का भो बाबू? नाहीं जान पाए मौसिया? नाहीं जान पाए। गड़िया में लकवा मार दिहिस रहा। ओहो, ये तो बड़ा छछंद वाली बीमारी है भाई। देख निक लागत है? नीक का लागत? कहाँ नीक लागत है? अरे जैसे एकदम जोगड़ लागत है सांप निकारे वाली। अरे तोहार मामा दिन है का? लड़किया तुहका देखे कि इनका देखे बाटे? बेइज्जती होत है ना। अच्छा ये बताओ, सर सामान पूरा व्यवस्था है कि नाहीं है? कुल व्यवस्था है, सिर्फ जाए के देख ली, पसंद हो जाए तो फिर। हमार का मतलब, मंदिरी पे चक्कर देखे रहो तब ना ताल कट बैठा। वह सब कुछ दुरुस्त रहा और यह जौन है सब सामान इकट्ठा है हमरे पास। तो घरा उनके चले के देखे अब की? हाँ, घरे तो चले के अभी है, नाहीं जान पायो। उ तो जानित बाटे, लेकिन तर तमाम अभी होई कि बाद में फिर देखे तो खवल होई। नाही, लड़कियां देखे जाइत है, हाँ। अगर पसंद आई गवा, अच्छा, अच्छा। तो कई लेबे, फिर से देख ली ना। नहीं, देखब जरूर है भाई, क्योंकि जिंदगी के सवाल है ना। हाँ, तब। चलो साढ़ू, चलो, चलो। चलो। आराम से चलो, आराम। का करी? पिरात होई ना? अरे, बहुत दुखिया है भैया। चलो। हाँ, बैठो, बैठो, बैठो। अरे मौसिया। हाँ भैया। चार ठो सुअर कटवा के तेल खतम होई गए। चलो, डलाई था गड़िया मैया। हाँ, डलाए ना, गड़िया में डलाए ना तेलवा। आए नहीं, अभी बहुत देर होई गए। आवत होइहैं। हाँ। अब दूर है, नेरे तो है नहीं। औ आवा गबरा सामान वाले के। आवत होई हो। कहना कुल जा मिठाई उठाई ले आओ। अब चक्के आ जाए, उ सार हरामी है, जात है जहाँ रह जात है। ये हाँ, तो ले बप्पा। लायो? हाँ। तब ले जाओ घर मा दियो, हम का करी? ले जा घर मा दे, यहाँ का करे लावत ही? तो जैसे अब की घरा आवत है लड़िकवा पहिले बाजी। अब मंदिर अब देखी ना, हाँ। हाँ। तो जैसे कुछ दे ले दी हो रुपया पैसा। काहे ना, कुछ तो दे दिए के चाहिए ना। जैसे कपड़ा लत्ता नाहीं दिए के तो कुछ पैसे कौड़ी दे दिए। जैसे पप्पा जो लोग फिट ना हो जाए तो लोग फालतू पैसा ना। तो अंगूठियो ठुलायन है। हाँ, तो अबही वका कुल ना दियो। नहीं, जब फिट हो जाए तब दिए कि वैसे दिए के विदाई कुल टाइम पर। एकदम विदाई टाइम पर दियो। हाँ। जब कह दिया कि लड़की नीक ही। हाँ, पास पसंद है। तब। अरे खरवास बाद आपन दिन फल धई जाए। तब। बस, बस। फिट है तब। हाँ। आवे दियो। का बप्पा आए ना है भाई? चाय वाय सब कंप्लीट है? अबे सर आए जाए, यही तो कही था। फिट है सब? सब तैयार है। और प्लेट में बढ़िया से। बाबू जयराम। देखो आइए। पहले। खुश रहो भैया, खुश रहो। पहले। पाए लगे, पाए लगे। बच्चा। ए, साड़ो माँ बैठो। जय राम। गड़िया। खोरिया ओरिया निकरा, हमें गड़िया से का करे के? बैठे दे बच्चा। बाबू, हाँ। बीमारी है। लकवा मार दी थी। हाँ, लकवा मार। अरे, बैठी थे हो। और सब बाबू, घर परिवार सब बढ़िया है? बस सब कुशल मंगल है, दया है भगवान का। भगवान करे ठीक ठाक हाँ, रास्ता में कोनो दिक्कत तो नहीं भाई? नहीं, कौनो दिक्कत नहीं बा बाबू। ला पानी, ला पानी दे, पानी। गोबरे पानी ले आओ। पहले लड़कियां दिखा दे तो। अरे, पहले पनिया पीबो कि लड़कियां बगैर निकरा जात हो? फालतू बकवास ना करो ना, ब्याह कैंसिल होई। तू ऐसा है भैया, इन्हें ते समझाए दो कायदे। नहीं तो लबर लबर ना करें भाई। जैसे आजकल का लॉकडाउन का जानते हो भैया? जानित है। तो बाबू, ये अगवाले रोडवा पे यहाँ बहुत दिक्कत भा, टूट है रोडवा हो कुल। तब हाँ, वो जौन है, फिर से बनी ना। हाँ, बड़ा दिक्कत है, पैदल है ऊपर, कम से कम 1 किलोमीटर। हाँ, तो अरे, तो जनौते हो, हमें गाड़ी और भेज देत ना। कहन का बताई, हाँ। तो हम कहन चली पैदल ही चली, पकड़ो तो। दिक्कत। पकड़ो भैया। अरे, तो गोबरे तोहरे दुई पैसा कक्के लाए हो भैया, पलेटा ले होते हो। ठीक है हो। गत्त में मिठाई ले आए हो, बेइज्जत करइबो हो तू। बाबू, चुप रहो, घर के बात है, कौन बात है हो? लियो। अरे मिठाई तो लियो। खंगार लेते, नला पिए काहे? अरे नहीं, धोआ रहा तो हम कहने चक्कर और खंगार दे। अरे लियो मिठैया भाई। लियो भैया। लियो बाबू खाओ। हाँ। हेलो। लो बाबू। और ले लियो। अब का ले लिया? लो। दुल्हन। तब। लाओ। लो। वो बनवा दी मिठाई। मिठाइया कब मंगाया बाबू का? नहीं, मिठाइया 2 किलो और धरा है भाई। खाए, खाए। मिठाई, हर चीज के व्यवस्था है। हाँ। हाँ, कौनो कसर नहीं है। कमन में लबलबा है हो। हे भैया, के दो मिठाई एक ठो और दे दिया। बा, ले आओ यार, मिठाई, मिठाई हुआ। दे दे लड्डू एक ठो। ले आओ। अरे साड़ू भाई, तू ही लबलबान हो यार। नहीं लबलबान, मना कही तो ई केकरे दुकानी लाए रहे हो? सड़ाइन सड़ाइन मिठैया लागत। अरे चुप रहो, टेस्ट कइके हम ताजा बनवाए के लायन है। बा, जैसे और तू का तो सड़ाइन आवत है, उल्टी हो जाई। वो खाई ना होइहैं तब। यह मतलब। हाँ, स्वाद बहुत भेली खाए के पानी पियत होइहैं, हमरे ख्याल से। ये वहाँ स्वाद ज्यादा है। काजू कतली खाई था हमरे। चलो भगवान करे काजू कतली। कीर्तन काजू कतली खाते हैं। भैया रहा दो। जौन मना हो जौन कहा। पनिया? नहीं बाबू, ठंडी के महीना है, ज्यादा प्यास नहीं लागत है। ले जाओ, गिलास ले जाओ बाबू, सब उठा ले जाओ बाबू। चाय ले आओ। हाँ। रुका रहा भैया, हमें दतवन आए हैं। असल में बाबू ना, इनके वो पिछोड़वा में थोड़ा दिक्कत होइ गया रहा। का फुरिया उरिया निकल आवा है? ना, लकवा मार दी रहा, दवाई बहुत कराए। अच्छा। चली नहीं पावत रहे ना। हम तो कही कहा तो लतवा मार वही पथरा में भैया लेके आए हैं चलावत। आवे का हिम्मत नहीं पड़ा, लेकिन जबरदस्ती जान लेके आए। अरे तो रिक्शा कह दे, चाहे ऑटो रिक्शा पकड़ा दे तो चार्जिंग वाली चलावत। बैठे ही तो रहत बाटे। हाँ। बैठे में इनका दिक्कत बाटे। हाँ। सही। हाँ, एकरे वजह से लाओ, लड़किया दिखाओ, लड़किया दिखाओ। अरे धाधा काहे हो भाई? अरे यार, कुछ बातचीत करे दियो कि लड़की खाली तक। लड़का थोड़ा नादान है बाबू, नादान है भाई। तो एक तो ही समझाए दिया करो। नहीं, समझाए नहीं, लेकिन लड़कन का आजकल जानते हो, कौन मेरे का फैशन का जमाना है भैया ना। हाँ, हाँ। अरे तो यह कोनो फैशन हुआ, इतना बड़ा होई गए हूड़ घात, इनके अक्ल ना आवत है। अरे भाई, बियाह नहीं। कहा तो हो पढ़े हैं इंटर तक। अरे भैया, मैं बरवा ना झारे दे। हम मैं जान पैसा कौड़ी दई के और मार्कशीट बनवाए लिहे हो। नहीं बाबू, नहीं। ऐसे तो हाँ, नहीं। तो ही पैसा का अक्ल उनके ना है, मेरे हिसाब किताब पढ़े ना है, मेहनत से पढ़े ना। तो मेहनत से पढ़े हो तो पैसा सबे धांधा रहा था। 14 का पहाड़ा पूछ लो, मुँह जबानी बताई दियो यार। जोरते बताई दिया। कई दिया तीन होत है? हाँ? कई दिया तीन होत है? कई दिया? दिया कई दिया तीन होत है? कई दिया? हाँ। एक तिया तीन। कहो तिया, तब पढ़त हैं दिया, सुनत हैं दिया। नहीं, नहीं, पढ़े हैं। पढ़े हैं। पढ़े नहीं। ABCD भैया ओकरे मुँह जबानी आवे। अरे यार बा, लड़कन के बतावत है कुल हुआ। ABCD तो आवत है। यह देखो बड़ा, इतना बड़ा रहा तब भी जानत रहा। अरे इंटर का मास्टर अंग्रेजी बोला था कब? ZYXTUVW। बस, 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 बहुत। अरे यार, कहाँ जात जाना है? देखा था, यह कहा तो बहुत पढ़े लिखे हैं। वन टू सुनाई दे रे, वन टू। इंग्लिश पढ़े था और कौन? वन टू सुना। वन टू नाइन। हाँ। हिंदी बताओ है। बताई दे रहे, हिंदी बताओ। हिंदी? हाँ। हाँ। ज्ञा से ज्ञानी, खा से खबुत्तर, ला से ए, चुप, चुप सारे निकल। लंबा। हाँ, तो सही तो पढ़ रहा। सात जात जनाया है हमार। मने कौनो पढ़ाई हुआ यार। तब और को मैं पढ़ा मने ऊपर से पढ़ा जाता है, नीचे से। कहे हम सब चलो बातचीत कर लेकर सारे लेके ना आई। तब वो लबलबान ना देखा खातिर तब का हो? देखा खातिर लबलबान ना। अखिया में खूंटा पियला रहा। खूंटा का पियला रहा? हम सही से बाहर ना झाड़ दी ताते पिरस नहीं कर दे, तो पहिर के चलान कहीं चलो दिया रहो। बहुत कुल बाबू, बता रहे हैं भैया ना। ए बाबू, ए बाबू, अगर बियाह करे को तो पढ़ाई लिखाई वाला बात ना करो भैया, हाथ जोड़ बात है। ठीक है। गुड़ा भाग आवत। आपन गुड़ा भाग अपने गाड़ी में खोसे रहो। अघाई गए हम तोहार सुन सुन आए हो जब से। हाय जो बाबू पढ़े लिखे है, अब का हुआ? पढ़े लिखे ठीक है। हाँ। तोहरे जाजतिया पर वो सब तय तमाम की हलीत है। न उनके चोत बैधा का मुँह देख के उनके बनाए तय करित है। वो हमार नाव लिख लिया, हाँ। बप्पा के लिख लिया, अपने अम्मा के लिख लिया है। तो नौवे खाली लिख पाई है ना बाबू, बस। बात माने थे लड़का डरान बाटे, छोटा से लेके ज्ञान तक पूरा ओकरे आवत बाटे, 1 से लेके 100 तक गिनती आवत है। तब कवन ऐसी पुलिस दरोगा बैठा है, कवन उनके डर लागत है? हे भैया, हे, वो घबरात है, तो ढेर मन हाँ, डराए गए थे। हे गोबरे, चाह वाले आओ भैया। ठीक है। हाँ, कुछ बात आगे बढ़े। पहले लड़किया का दिखाई दो तो चाह वाला आओ। चुप रहो रे। और नाक कटेंगे हमार, चुप, चुप। तो गोबरस का करे मंगाओ, तो वही कह दो ले आवे चाहवा। तो यार बाबू देख ली है। यार समझाओ का यार। अरे अच्छा, ए गोबरा। है कहवा। हाँ मौसी नमस्ते। हाँ हाँ और बढ़िया, आपन बताओ। अरे उहे कहत रहे ना जा है, हमहू के देख है। अब लागत बा यही ठंडिया में हमरो बियाह होई जाई। हाँ, हाँ, आज आ हईन देखे। ये चाय बनावत ही। हाँ, हाँ, हमरो शादी होइ जाई तो हमहू मेर मेर के साड़ी लेबै, रील्स बनाइब अपने पति के साथे। और घुमहू जाबै। लागत बप्पा हमार दुधवा नाई लाइन रहा का? देखी तो, सही में नाई लेके आइन बप्पा हमार। लागत बा कलिए चाय बनावे के पड़ी। अब बनाई देबै, ये है कि इज्जतिया थोड़ा कम होइ जाई। और मौसी ठीक बा? बना दीदी चाहवा? बनावत है, देख बप्पा भुलाई गइन। आय? दुधवे भुलाई गइन। काली काली चाय बनाइत बा। अब्बा हम्मे बोले, बप्पा ना हम गए रहला। तू गए रहो ना? हाँ। लियो, बनाए हो अब तू। तब का होई अब? हाँ मौसी। चलो बनाओ तो जल्दी लेके आओ और फोन वोन काट के आओ जल्दी। अच्छा ठीक बा। हाँ। बाबू, ते लड़की के लेके चाहो भेजो, दुई टोक हमहू देख हाँ। अरे यह तो लड़किया चाय लाई। मौसिया, यह हम कही था। लड़किया पान लाई। हाँ। कुल लड़किया लाई। हाँ। काहे तोरे हैरान हो? नहीं, थोड़ा लेट होता है ना। मंदिरिया तोहरे दोनों जने देखे हो, तो जैसे हर चीज देखा सुना है ना, खाली एक ठो रसम अदा करे तुहन लोग का बुलाए नहीं है। नहीं, नहीं, लड़का हमार कह दिया। हाँ। रेशमा केकर नाव? हे बप्पा। रेशमा नाहीं, रसम यारी बहिरो है का हो? नहीं बाबू, बहिर ना है। हाँ। ज्यादा पढ़े लिखे का असर हुए। हाँ। ए बप्पा, नहीं भैया। थोड़े सराय के रहा, चाहो तो गरमाए के लेके आवत हैं दीदी का। नहीं बाबू, ऐसे लेके आओ। ते कहो पहिलेन बनवाए दियो रचहवा। यार, कह दियो यार। अरे भाई, खातिर भाव, हमार कहे मतलब हर चीज फिट रहे। ऐसे बरतियों के करेउ। कौनो चीज मा दुविधा ना परे पावे। जैसे बरतियों मा ऐसे करेउ, जैसे पहुँचे सब पानी धानी सब कुछ फिट कराए दी। फिट रहे, निश्चित रहो। और गोलगप्पा लगवाओ। चलो, ओकर कुल बात छोड़ो। बरात सरात कितना लेके आओ? अच्छा, लो, आवत बिटिया, आवत, आवत। चहिया ले आओ, पी लियो। बरात सरात बाद मा जब दिन फल धई जाई, तब बरात देखेउ। नहीं, नहीं, ठीक। हाँ। हाँ, मौसी। लियो, चाह लियो। अच्छा, अच्छा। लियो। बतावत रहे ना। लियो, लियो, पियो, पियो। लियो चाहवा। कैसे बतवा? दे दो दीदी, जाओ। जाओ। क्या हुई? हाँ, ठीक। लियो, पकड़ो। ला बाबू। हेलो, नमकीनिया अड़ाई जी चाहवा हो। ए! इनका नौवा का है हो? का ताकत हो? ए, बलांदा। ए, ए, जैसे बहिर है। वो हम पास पियल दे बप्पा। नमकीनिया ले लो बाबू। बाबू, चाहवा में चाह पत्ती बहुत ज्यादा है वो। हमरे लोग टाइट पीत है। अच्छा। हाँ, थोड़ा दिमकिया फ्रेश रहत है। ऐसा लगता है खाली चाह पत्ती का बनवा है चाहवा। ना, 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 बहुत हो गया। हो। तोहरे घर का दलिद्दर हो यार, हमें के पूछते ना, उन्हें क्यों देते ना, सब अपने चापे बहाए देते नमकीनिया। लियो हो, लियो। तो घरा से खावे के ना चले रहा तोहरे? नहीं बाबू, हम तो घर से 7 बजे निकले हैं, इनके घर आए, तो अच्छा, लेट हो गया। अच्छा। नहीं भैया, खावे के ना आए रहा। पकड़ो। भाई, ये सब नमकीन ना मंगायो। एक गिलास में। वही मेर पिया था घर आऊ। हेलो, यहाँ कुछ। ना, ओकर ना छोड़ब ज्यादा। वो तुम्हें भूजा मंगाए लेके चाहिए, जब भूजा में ओकर लिए फूल जात है ना, तो बहुत मजा आवत है। चुप रहा यार, बचपन वाली बात ना करो यार। एका सारे का तू सिखाया ये हमें जान तोहरे लोग के घरा चाहिए सथवा, नमकीन नमकीन ना रहते, भुजे हुए घोर घोर खात हैं। नहीं, देसी मॉडल का मनई हुए, रोटी से बोर के चाय पिया। यह मतलब रोटी भात एक इंसान लेता चाय में। सब्जी की जरूरत ना रही। चाय और भात खात बाटे भैया, इतना बड़ा होई के। हाँ। हाँ। लड़का हमार नमकीनिया डालिन के खात है। बाबू, अब हम कहित है कि विलंब ना होए कोनो बात, लड़का का एक चक्कर लड़की से भेज दो, बातचीत कर लिए थोड़ा बहुत। मंदिर बातचीत भवा है। तो एक चक्कर और बतवा लिए। का घरी घरी बतवा ली। सुनो, उनका तो हम बताइब ना, जैसे लड़कियां फिर आई कि अब यह आखिरी दिखायो रहा। आखिरी। तो आखिरी है बाबू, तो तू देखे सुने हो लड़कियां पान का रसम होता है। हाँ, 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 पनवा लाई ना। रसम तो होता है। पनवा लइहे तब वही लागे, हाँ, नहीं। जब पनवा लइहे बाबू, तो 100-50 हमरे दिया जाए। हाँ। अब बिल्कुल देख परी भाई। अरे, मोहारे पायो है, तो हक होत है। तब बिल्कुल होत है। हम विदाई में लड़का का देबे, जौन दे, पहुँच लागी हमार। हाँ। कहो। तब? तब बाबू, तैं बलौते बिटिया पनवा जाओ, लेके आओ, गोबरा, जीजा हुआ। कहते पान ले आओ। जा रे, भैया बुला। बियाह हो नहीं लगे, तू जीजा बन गयो। अब एक हिसाब से हो अरे बाबू, अब जान ले, ताई तमाम हमें कौन बात रही गो बाबू? चाहिए। शादी जब हो जात है, हाँ, हाँ। तो पूरा कंप्लीट हो जात है, हाँ। तब पद जुआरा जात है, अच्छा, पहले नाहीं पद जुआरा। ये बता दो, आयल हाथ मिलाए तब साड़ू समधी कहना कि ना हाँ, कहना? तो वो तो बात की बात है भाई। मिला कि ना? हाँ, मिला। वो जीजा बन गए। पनवा ना लायो रहा। कहाँ है, ना है पन्नी में? तो बाबू, हाँ। तहार बियाहवा कहाँ भवा? अबे हमार बियाहवा नहीं। अच्छा, कुंवारा। मिला? हाँ। अच्छा। धरा रहा, तोहरो आँख हो तो बटन हो, का जानी का। वही पनवा धरा है, सब पूरा व्यवस्था है, तू पनवे नहीं तोहरे बिलगान। बैठो बाबू, बैठो। ना देख पाए, सो लड़का है भाई। तो ये भैया का बियाहवा तो भाई नहीं सुन भवा। पनवा मीठा है कि तमाकू वाला? मीठा वाला लड़का। पनवा तमाकू है। हाँ, तो तुमको ये हम खाई। मार डारा तू का पे। अरे साढ़ू भाई, का तू सिखाई लेके आओ का सारे काय हो? अरे वह बताए ना कि कह दिया मीठा पान खाई थे। वो हर बात छिपावत हो तोहरे लोग। मीठा पान कहो, तमाकू खात है, सिगरेट कहो नाई पियत है, सिगरेटो पियत होई, दारू तक पियत होई लड़का तोहार। कहा था मंगायो है। मतलब वो मंगाई पीबो? मतलब हम कहते मंगाए हो तो तई जो बप्पा हमरे पी लिया। हाँ, अपने बप्पा करते हो परेशान है, अपना करती नाई परेशान है। वो बीड़िया लेके आवत है तो कही सो बप्पा हमारा सिगरेट वही पी लिया। गोबरा कह दे लावे पनवा, कहाँ गए? दीदी। विलम्ब बहुत है बाबू, विलम्ब बहुत है। तो बाबू, खेतवा बरिया आपके जोन खलवा रहा, मैं गेहूं बोया। हाँ, सब बोए बाए फिट है। मौसिया, उनके खेते बारी कौन मतलब है, कहूँ उल्टा अब रिश्तेदारी लागे भाई तो पूछबे करब। नहीं, सब बोए बाए के हमार। रुको, रुको, और तोहरे लोग का गन्ना उन्ना का है? हाँ, हाँ, रुको, 2 मिनट रुको, थोड़े काम बाटे। हाँ, खाना वाना खाए? जाओ, ले जाओ। मीठा रहा पनवा लड़का वाला ना? मीठा नहीं, तमाकू है सब पनवा। मीठा नाहीं मंगाए। खाइ लीत है, आओ। खात है तब का अरे सार, ना खाना, चक्कर आइ जाई। नाहीं आई मौसिया चक्कर। रहे दे, ना खाओ, रह। नहीं। नाहीं मानत है। अरे वो खाए पिए है यार, तमाकू पान। झूठ कुल कहा रहे। हाँ। ये बताओ, खेतवा तो देखा, कहूँ गड़हा उड़हा तो नाहीं देखाई? ए बाबू। नहीं, खेतवा तो ठीक है। हाँ? चौड़ी पत्ती डलवाओ रहा। चौड़ी पत्ती डाला है, काली तमाकू डाला है, सब डाला है। सब फिट है। हाँ, नशेड़ी हो पल भर। तोरे घर में साढ़ू का समझाइ दियो भैया। अब इनका सार का घरा जाब, अब कड़बो करब लतवे लात अब इनका अब। ई सार जब से चौड़ा पत्ती का तमाकू सिगरेट का बिना फालतू बोल। बैठो बाबू, बैठो, रहे दियो। मोहारा पर बेइज्जत ना करो हमरे, अपने घरे ले जाए, चाहे उनके मना होई जौन के हो। अब बताओ रे। हाँ। भैया रे, बताओ कैसी लड़की है? ठीक ठाक ही? सोच समझ के बताइ दियो। दिन ठिकाना धरी कि ना धरी, बताओ। जैसे सेवा पानी और कुछ है व्यवस्था तब बताइए, ओकरे अब ना है, अब ना है। हाँ, एकरे बाद बताओ तब है। एकरे बाद खाना पानी व्यवस्था है, तो खाए पी लिया जाए तब बताइए। ना। नहीं। खाओ पियो बाद मा, लड़की जैसे ठीक ठाक ही, खरवास बाद दिन फल ढई जाए, हाँ। शादी होइ जाए, हाँ, हाँ। बात खत्म। हमें लड़की नाहीं पासी। नाहीं पासी? काहे नाहीं पासी? हमरे सामने टिम टिम आवत ही, और ऐसे चपका के मोबाइल बतुआत, से हम शादी करब, पता नहीं कहाँ बतुआत ही। अरे वो अपने मौसी से बतुआत रही। हम उमा घुसर के देखे गए ना। सही कहा था हमारा लड़का। का तोहार लड़का सही कहा था? तो सही तो कहा था बाबू। का सही कहा? वो चक्कर हम देखन आए से, हाँ, रुको, तो रुको। ये बताओ, होके शादी होए के तय हुअत है, हाँ। तो अपने मौसी से ना बतवाई, अपने सखी सहेली से ना बतवाई, कैसे बतवाई? तो बाबू जब ये आ रही तो फोनवा रखा हो क्या रहा ना? ये नहीं, काम करो, ए, हमारी बात सुनो। सुनो। जी। नहीं, हाँ, पुछाई दियो तू। बुलाओ रे। बुलाओ। पुछाए नहीं माना। जान लियो। चुप रहो। हम वैसे नहीं करब। मोबाइल काहे चलावत? हाँ। हाँ। मोबाइल चलावे वाली लड़की शादी नहीं करब। आजकल के कौन लड़की नहीं मोबाइल चलावत है? लिहा हो मोबाइल, पता नहीं कहाँ कहाँ बतुआत हुए। हमारे कहाँ कहाँ बतुआत हुए? बिगाड़ो भैया, हमरे घर में रीत रिवाज है कि लड़की लोग मोबाइल नाहीं चलावत है तो नाहीं चलावत है। उनका बियाह नहीं भा, पहले से मोबाइल चलावत बाटी। अरे सार, तो हमरे खेत चलाइए ना तो का करी है? अपने घरा तू रोक सकत हौ। अपने घरा तू रोक सकत हौ। और हियाँ नाहीं रोक सकत हौ। जब आदत हियाँ लागे तो रोक लेबे। मुँह तुम्हारे जा। करब तो नाहीं। काहे नहीं करबो? ऐसे नाहीं करी यार, कहीं रे मार लड़का के, हमें लड़का हो के हम जबरदस्ती करबे? मगर जिंदगी बर्बाद कर दिया हो। तोहरे नटिया में कोनो बांस पेल दी रहा, घों घों करत हो। का घों घों करत? हाँ, नॉर्मल बतुआओ, हमरे मोहारे बैठा हो। ए, क्या हुआ? ए, चिल्लाए के बतुआओ ना, एका बताए दीत है। सुनो हमार बतिया। मैं उजाड़ देब कनवा अब्बे, शांति से बतुआओ। चुप रहो। का है? ये बताओ, तू जबरदस्ती करबो? जबरदस्ती नाहीं करबो, ई बताओ हम्मे। हाँ। मंदिरी पे ओहि दिन आयो, हाँ। बलायन। हाँ। 25-30 हजार रुपया हुआँ खर्चा भवा। और हेतना रुपया आज हेतना व्यवस्था किया, हियाँ खर्चा भवा। तो हुआँ तोहरे लोग का दिए लिए खातिर सामान मंगायन कुल। के हम मोबाइलिया वह लेके ना आए रही। मैं कहाँ ना मोबाइलिया लेके आए रही? मोबाइलिया लिहा रही। तो देखेन काहे ना, हमें अरे तो फोन आई तब तो बात करी हो कि झूठे बतवावा करे? अब यही टाइम में फोन आ जाए, दो चक्कर आए, दो चक्कर कान लगा लगा आवत ही हूँ। समझा नहीं पा रहा अपने बेटा को। तू अपने बॉयफ्रेंड से बतवाते, सीधा बात। पटक के मारे बप्पा। हे, टिड्डा है, पटक देब ही, हड्डी हड्डी चूनी हो जाए तोहार। ज्यादा अगर फाजिल बात बोले तो मोहारा हमरे। अरे तो आदमी बोल तो भाई। एक तो कर चाल चलन देखो, हे से आई ना मुड़े कुछ ना कुछ चमकावत चली गए। मने तो अपने चाचा बप्पा के सामने, अपने भाई के सामने ऊ का पर्दा माई? तो चाचा बप्पा नाहीं बैठा है, हमरो सब बैठा हुए। तो तोहरे चाचा बप्पा भयो। तो बप्पा मुड़े पे कुछ ओढ़े रही, वो मुड़े कुछ ओढ़े रही। मुड़े पे ओढ़े रही? हाँ। अगर मुड़े पर ओढ़े का आई, तो कह दियो बरवा पाक है, हो कहे। वहाँ ऑनलाइन वाला कपड़वा। इहो तो तोहरे कह सकत हो कि बरवा पाक होई। अब कौन कपड़ा? मैक्सी पहिर के आए रही हो? काहे ना मैक्सी पहिरे हो? अरे यार, जैसे यार मैक्सी नहीं रहा, तोहरे आन्हर हो। जैसे बिलारी खाल। हाँ। बिलारी खाल। तोहरे सबके यहाँ बिलारी खाल पहिरत होई हैं। ये बियाह ना होए तो ना होए भैया, अगर ना होए। तू हो के? ए, ई का हो के? हाँ। ए, बैठो ऐसे बताई। बैठो ऐसे। बियाह काहे ना होई रे? ना होई रे बियाह। ए, बियाह ना होई। ए, टिड्डा है। टूट जाई। बियाह ना होई, बिगाड़ हुए तो बताई दी भाई। टिड्डा है। हाँ। पटक सारन का। इन्हें हम थामे हैं। पटक। मार भैया सारन का, छोड़े ना इन्हें सारन का। हाँ, मार तो, मार तो बहनी, मार सारे, और मार, और मार। हो, मार, बंटुडरवा का, हो, मार सारे के यहाँ। हाँ। अरे भाई, मार ना करो यार। एक गड़िया मार, फरीवा जहाँ निकला रहा सारे के। फरी वाले मार। हे, बैठ सारे, बैठ, ऐसे बैठ। अरे रहा जो, लकवा पकड़े हैं उनके। लकवा पकड़े हैं इनका, निकल जे, हे। ना होए तो ना होए। हे, देखो ना, तुम लोग उनका यहीं बैठा पकड़ के। पकड़ के बैठा। अरे मार, अरे जोखना, हम बैठे। अरे जोखना रे। रुक जा। इन्हें कुल का ले जाओ, इसे पकड़ बता। छोड़ दे भाई, अब रहा जो बहुत, हाँ। बहुत होता है। वैसे ले चलता हूँ, घबराए का उठा तो। हाँ, तो उठा तो बताई। हाँ, अब। करब। हम मैं मार डाली हो। करब हो। करब, करब। उतर, उतर। यहाँ उतर। उतर, हर को मान गए। करब। ए, छोड़ो चाचा, मान गए। मान गए, मान गए। करी। बैठ ऐसे। ए सारे खटिया बैठाओ, कुर्सी हटा दो। बैठ खटिया। कुर्सी हटाओ। बैठो। बैठो। बैठा सारे, बूढ़ा बैठ। हार लिए दियो ना, ना पसंद होए कहते हैं। बैठ। बैठो छी। बैठो तुम, अरे। बैठो। तोहरे लकवा मारे। लाइने से बैठो सारन का तीनों मिला का। ऐसे रे, हे, जो। अरे साढ़ू भाई, कहाँ फंसा ये लाइक यार? तू ही तो बियाह लगा रहे करे। हम का लाल लगा दिया? मार, मार। अरे सारे, रहे दो, शांति बैठा रहो। मार दे, मार दे, मार दे। चाचा, रहे दो, हेलो, छोड़ो, ये हम ये चाह रहे हो सर, मरवा डालो। अब्बे पर ये बैंड है जाए चेहरवा। साले। रहे दो, चाचा, मान गए, मान गए। अच्छा तो भैया, हम चले बाटे जयराम। कहाँ चलत? हाँ, बैठा रहो। हे, का भकर में गिराए रे? अब मान तो गए, अब का पूछत हो? दिन भर धरो ही लागे। बोल, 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 जल्दी बोल। हे, जोखना का पकड़त बताई। जाए ना दियो। जाए ना पावे। बाबू, हम बताई थे ना। हे का, हे का तो एकरे ऊपर बिल्कुल खून खौला है। बताओ, हम का बताओ। बाबू बिगाड़ हाँ। बाबू, हम तो नाच बात होई इनके। एक काम करो भैया, जौन तहार खर्चा पानी भो ले। का ले? अरे मार दिलो तो। मारे, मार, मार, मार। अरे चुनबो। खर्चा पानी दिया, साले भिखारी होई हम। मार। तो ले लो लाख, 2 लाख ना। लाख, 2 लाख नहीं तो सबका बेइज्जत करके भेजब कि फिर दोबारा कहूँ, ये मेरे काम ना करो तोहरे लोग। हैजा गाड़ू लोग, हमें का कहत रहे? हाँ। तू कहूँ बतवात रही हो और का? मारे झाड़ू, मारे झाड़ू, मार। हाँ। बतवात रहे। हटो। हाँ। हे का, हे का, हे का? मारे हम, मार। हाँ। हे का, एक ठो हो खबरे तरफ से। एक ठो हो मार। मारे, मार, एक ठो दिल लगे नहीं। मार। मार। जैसे तो अभी ब्याह तब, हाँ, भाई, शादी तो होने वाला। एक काम करो जोखन। हाँ। ब्याह ना करी इन्हें कुल का हाँ। ऐसन सजा दियो कि ये कुल कहूँ जिंदगी में ये कर्म ना करे। इनका नंगा कइ दो। हाँ, कपड़ा निकारो सारे इनके। ये तो बरवाई छोल दी। हे, कपड़ा निकार सारे। निकाल। उतार। हमरे ठंडी लागे। ठंडी लागे, मर जाओ, कोई जिम्मेदार ना है। मर जाओ। निकार। उतार, उतार, उतार। निकार कपड़ा निकार। अरे कपड़ा नहीं। घड़िया तो ना दे, हमार गर्लफ्रेंड है। अरे। क्या दे रहा है? गर्लफ्रेंड। अरे पकड़ तो। सार पहले नहीं आपको। हाँ, देखो। वो देखो सार। सारे। अब भाई तो सार हमरे दीदी का कहत रहे हो। मैं कहत वही मेरे हैं। उतार, उतार। भड़क जाए। निकारो पूरा कपड़ा निकारो। अच्छा तो बाबू हम चले थे। चलो ना। चलबो कहाँ? अंदरा बनियानिया ना पहिरे हैं। तू चाहे चड्ढी ना हे, पहने हो तो अब क्या के झापड़ परी बस अब बनिया पहन लेबो। निकार सारे, निकार। निकारो। निकार, निकार, का कुर्ती कुर्ता निकार। अरे स्वेटरवा फाट है, निकार ना सार, ये नंगे जा, निकार, निकार सारे का। वाह, वाह। देखो, कई ठो लाज के कई बटन खोलो। स्वेटर निकालो। जुड़ियान तोरे चक्कर में साढ़ू भाई हमहू बर्बाद हो गए। तू ऐसे दहिया मजबूत के क्या रे? कि महाराज यहाँ जरूर। हे बिलान ससुरा, कम से कम हाँ कह दे, जानवा तो बच जाए यार। ई का कहा था? कहा था हाँ कह दियो। हाँ कह दियो, अब नाई करे खे बियाह तोरे कुल के हियाँ हम। हाँ। हमरे गोड़े ना गिरो। कह लो यार। बस। और चाही कुछ? नाई बाबू, अघाई गए हम यार। साले तोरे, आज के बाद मैं हमें कब ये सारे कुछ डहवा के सन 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 करत है ना, एको बात जान मिलत हो। हमारा क्या ना यार? क्या होता सारे? इनका मौसिया हुए हम। तब क्या बुलावा रहता है का? ये सार बुलाए हाँ, तो यही, यही तो वही मोहम्मद है। ये सब तो यहाँ घरे मोहम्मद। का करे बुलावा? ये बुलाए, मार, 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 और मार। ताई का चिबर चिबर करे ही रे? चुप रहो, बही। हे। और तू हट, बप्पा हटो तो, ए, ये हाँ, और मार, और मार। मार, मार दीदी, मार एक ठो। ये ज्यादा हाँ, ए, का, बुढ़वा, बुढ़वा। हाँ, और मार। ये हो, ये हो, ये हो, ज्यादा हो चाहे कम होए, ये सारे यही काबिल हैं। ये करे मतलब कहूँ ना कहूँ का मुहाथियों का मजा मार। खाली ये सारे मिठाई खाए के चाय पिए के बहाना कह के ऐसे जात हैं, आवत हैं, दिया सुन के चला जात। हरामी सारे। इन्हें देखो, टोला मोहल्ला में नचावा जाए। बस, सजा दियो ढेर। सीधी बात, तो सबके झमेले में न पड़ो, हम जाए थे घरे। जा, हाँ। पर जाइए खूंचा ना, तो जुरते मर जाबो। ऐसे मारो ना, बस वो हो जाए बाहर। वही होई। हाँ। हाँ, बाढ़ो तो सारन कहन है। जौन गिबिर गिबिर। बाढ़ो पूरा। बाबू, बाढ़, चला, हाँ। तोहरे लोग का ले चली थे, वाह, हुआँ सरहदवा पर निपकाए का आई थे। कहाँ जात है? सोटवा कहाँ गोबरा? या दे, या। ए बाबू, सोटा से हमार दवाई चलत बा। दवाई चलत है? हाँ, सही। कहाँ दवाई लावत हो? बस्ती से भैया। शांत। भगबो उठ के? नहीं, नहीं, नहीं। हाँ, तो बैठो ऐसे इज्जत से मार। बनवाई लियो मौसिया। सोझ बैठो। ऐसे जोड़े जोड़े भाग जाओ जी भाई लोन का। और पूरे चौराहा घुमायो। पूरे चौराहा। अरे रुकी रहो भैया। नहीं। नहीं। बिटिया, कहाँ साथे ले चलबो भाई? मैं कहाँ जाई? मैं नहीं जी। अरे वो रही तो थोड़ा लड़कों को मन लागी बाबू। मन लागी? हाँ। ये बोला ही। मारे को, मारे को। अब्बे वो पियल दिया भी है घुरवा मुँह में। या होत रहा कि छिनार। हाँ। बस, एक ठो तू पकड़ो, एक ठो हम पकड़। हाँ, नहीं। तो पकड़ ली तो चला जाए। बांध दियो, नहीं भाग गई है सारे हो। भागी है, कहाँ? अरे बांधा नहीं है। पकड़े रहो, बस फिट रही। हाँ, हाँ, कह जाए पहलवान। ए, चल। हमें लागत है लड़कियों बहुत ए, ए, लड़कियां वाली। अरे सारे लड़कियां का ताकत रे? तब तक करता बा, तक्का तक्का करी है कुल। अब धई देव का। हे बाबू, खेत जोते तो ना ले चला। ना, खेत नहीं जोते ले चल। हे, सुनबो? हाँ। वही खाका जो पिछवा से। के का? यही का। वो ठीक परी। हाँ। गोबरा? गोबरा तक घर जा, देखे। घर देखे। चलो, ठीक है। चल, हे, चल, चल। खोल दे बाबू। छोड़ दी। नहीं, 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 मार। छोड़ दी सर। नहीं समझे भैया। हाँ। चलो बाबू, चलो। हट, हट। हाँ, बचाओ। अरे, मार, मार। समझाई मारत हो। हाँ, बैल हुआ सार लोग, बैल थी। पियड़वा जब बोरे तो ए, ई ज्यादा बोला था, बा। चल। बाबू, हमरा चले काहे कष्ट करत हो? नाही निपकाए दी ना। हाँ, हैजा गाड़ू लोग। अब चला जाबे। तू का लगा? हाँ, बस। फिर ही बोली, फिर बोली, फिर बोली। ए बाबू, इतना बेइज्जत ना करो, चला। ए, देख ई बेइज्जत नहीं, ऐसे तुहे जिंदगिया बीती तोहर रड़ुआ है। बाबू। हाँ। तहर खाओ गोड़वा पकड़ ली, चौराहा में न ले जाओ, ना भाभी सब जहर खाए के मर जा। जहर खाए के मर जाओ, जो ठीक है। ए, का और ले, लाठी तो। ई सही में कितना मजे मजे चला, चल जल्दी। कस के मार। हाँ, दहिजरा पूत लोगन सोचे रहन हमार बियाह हुई है, इन लोगन मार के। चलो, भाग, चलो, चलो। चलो। भाग, चलो, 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 जल्दी चलो, चाचा। कहाँ जाबो जल्दी? कहाँ? जल्दी, जल्दी जाबो। हमें आजाद के आजाद करे? इन्हें आजाद के करे बा? होका जाए दियो, वो रिश्तेदार। भाग गए। इन्हें बाबा को तो उनके बांधो। हाँ, हाँ। इन्हें बांधो। दूसर में भी भाग, भाग। हाँ, भाग, पकड़े हैं, भाग। अरे, कैसे भाग जाए? छोड़ो, छोड़ो, हम पकड़ी थे। बांधो। तू कस के पकड़ो, तू पकड़ लियो। वो नहीं पकड़े थे, वो ऐसे, ई जो होता बांधो, बताइए, ऐसे बांधो। बांधो, बांधो। नहीं पकड़ लिया। हेलो, पकड़ो, लियो, लियो। छोड़ो, हाँ, पकड़े नहीं। एक हम पकड़ लिए। तू बांधबो यार, पकड़े ही तब का? ओए, का पकड़े है? छोड़ दे बिटिया, छोड़। एका बांधो, एका। हे बांधो, दोनों बताई। कौन में? यह दोनों बांधो। ऐसे? हाँ। बांध दो कस के। वाह। यही करिक्कन से बांधो हम भाई। दांते काट लेबे, हमार ना बांध। हले। दांते कटबो तू बप्पा हमरे? ऐसे बांधो भाई। लठिया देखत बाटो? हिम बांध दियो ऐसे हो। दियो बाबू, होई गए। छोड़ो वो। के पकड़े है? तू कहाँ जाबो टिकरी टांग है? अरे। भाग क्या बता गिरा जब मर जाबो। जाने रहो। रुक जाओ। ये का, ये है मेरे। हाँ, बांधो। यस, नहीं, नहीं। बप्पा आराम से पकड़ने मरी जाई। मर जाए जो ठीक है, हमें नहीं मोहब्बत है। ऐठा जात बतकते हो नहीं? कुछ नहीं मोहब्बत है उसे। हे बिलान से ला। अरे। बांधो। अरे बाप। ये का रे? ई का फर्क पता तई? झटका आवत। कस के बांधो। झटका आवत हो जो ठीक है तोहरे। झटका आवत है। अरे बाप रे, बप्पा बहुत तेज मारत है। ये करे एक बीमारी और हम जात है, ये लठिया धरा बाय। रह दे। अब निपकाव नहीं। ले चल, एक ठो पेड़ में बांध दी, वहीं रहा। हाँ? पेड़ में बांध। वो ठीक। हाँ। हे सारे, ते के कान पकड़। पकड़। कान पकड़, कान। अहे, हके कान पकड़। खींच जोर से। ई गलती जीवन में ना होई। अब ना ये गलती होई। कहीं बहन बिटिया देखा जाब, हुआँ जवाब ना दिया अब। ना दिया भाई, लेबै सिर्फ। का लेबे? शादी ब्याह में जैसे दहेज लिए बस। अब मेहरा दहेज लेबा? हाँ। तुहरे लोग सार लोग परपंच किहा हो, मंदिरी पर उतना रुपया खर्चा किहन, घरे उतना रुपया खर्चा किहन, के दी तोहर बाप? हाँ, बाप देहे, मांग लियो। का मांग ली? जोन खर्चा के बाप देहे हमारे। हम दे दिया भाई, भैया छोड़ दियो। कह दियो, इस गलती ना होई जिंदगी में अब। ना होई इस गलती। कान पकड़, उठो, बैठो। कान पकड़, उठ बैठ सारे। बैठो। ऐसे, ऐसे उठो, बैठो। जल्दी उठ बैठ रे। बप्पा का रे। ये ना आई गड़िया, नीचे जात है सार। या, हियाँ तक आवा। हियाँ तक आवा। फिर खड़ा हो। और बैठो। और खड़ा हो। और बैठो। 11 बाजी पर आओ। अरे डंड बैठक ना मरवाओ भाई। हम गिनी थे 11 बाजी। नाहीं, बस के बात है 11 चक्कर। 5 बाजी करो। तो तीन होई गए। चार। भैया। पाँच। क्या कर हियाँ बैठते नहीं। पाँच। साले। चल, छः। चल। छः होई गए। चल, इन्हें भाई पेड़ में बांध के बांध दो ही सारन का।